मारा ना, ना, अबकी जान लिया, ठिकाए ना। अब गाँव वाले के बुलाओ, अब जान लिया फिर तो। बुलावा चाहे जेका बुलावा। अरे गोहार लागी, हाथ करा है। कहूँ है भैया, बचा ले। आवा, आवा हमरे सारे, जितना लील गा साँड़ छोड़े यहाँ सब जने ना, आवा। 3 घंटा से बैठा है, अब ना देखाबू एक्को जने। जब ले बैठा रहेन, एक्को जने देखानी ना है, और जब ना बैठा रहब, तो 72 लील गा, 72 साँड़ अइहैं। हैं? आया, सारे सुबेरे से मारे, यहाँ गोड़ में पाला मार दिए। चला, अब होइ गया है, बज गया है 12। अब अइहैं, अइहैं ना हमें जान, अब अइहैं दूसरे टाइम में, अब दूसरे टाइम में अउबे। चली थोड़ के लैली, जौन पियरवा उखाड़ के रखी मढ़ा मोका। और चली भैया चाय साय बने के पी। बेटवा ससुर ऐसे नालायक होइ गा है, मेहरारू गुलामी करता है, बाप महतारी के कोनो सेवा पाती है ना, ना। हे हो, अच्छा एक आदमी हो टकलू जाता है। आया सबका हम आलू, अब्बे आवत ही खाए पी के फिर से। चली लैली, चली घरे। अरे बाप रे बाप, चलता ही आपन चाय वाय बनो पिया। का बताई यार, जितना साँड़ लील गा आए रहे, आज हमरो बेटवा लायक होते तो आए होते, छान ओन देखते। कहता है भगवान के महिमा देखा, छोड़ दे यहाँ, सब तूर तार दे यहाँ। चलते ही उठावे चले। अरे बाप रे, ये इतना पहाड़ होइ गया है। अरे माई, अरे बाप रे बाप, लठिया उठाई, लठिया उठा। अरे बाप रे, करिहइयाँ लुचुक गया। चली निकरी, कैसे कैसे निकरी। अरे माई हो, आज बेटवा लायक होते तो हमहू इसके न होइत, ये इतना हमें पहाड़ वहाड़ देखातो ना, न केहू की हेल्प कर दिए दादा। अरे माई हो, अरे बाप रे, चलते ही अब या आलू जितनी है सब पाला मार दे है। चलते ही अबे खाए पी के अबे आउब जरूर, ना बर्बाद होइ गया है। अरे माई हो, अरे माई हो, का बताई, जात है कोनो लील गा सील गा ना आवे। अरे बाप रे बाप, आ माई हो, अरे माई हो। दादा जय राम। का हो भैया? हाँ, जय राम, जय राम, जय राम। कहाँ इधर से दादा लौटा है? वही खेतवा से लौटा ही बच्चा। खेतवा से? हाँ बच्चा। कौनो दिक्कत आई करे दादा? नाहीं, दिक्कत इहे बा कि लील गहवे, भैंसवे और आवत ससुरवे वही आलू बोई थोड़ के ना, तो अलुइया उलुइया खोल ले जात है। मारे बिना खोई गया। हाँ, तू केस पियरवा में से झाड़ के निकरता है? हम दादा ये मन बैठा रहे, नीलगावन जब आवत है, नीलगावन ये का कुछ दूध दो दे दादा। हाँ, हाँ। हाँ। हाँ, लील गहवे ना। एक माँ हम यमन लुका नहीं थी। नहीं, नहीं, सही कह रहा, लुका रहा और भाला रखे रहा। हाँ। वही पिछवाड़े में छेदा, जैसे सारे पूँछ उठाए घोड़ा भगिया, घोड़ी कुकु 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 करके। कहाँ जाता, घरे जाता दादा? हाँ यार, घरे चलते ही भाई। का करी ना, सुबेरवा से आए ही आयरन झाड़े फिरे, तो झाड़े फिरे ना, हम कहें 10-11 बजे ले रही, ए जुनिया आवत ही लील गहवा उलगा, आ कांपत ही हम तो। हाँ। चाय वाय दादा पिया? अरे कहाँ चाय पियन यार, अब जाते ही अब बनाओ चाय पीबे। गदहरवन का करता है? गदहरवा हमार लायक ना है भैया, मेहरारू कहे मा, मेहरारू के लइके सोवत है रात दिन, हम बाप के ख्याल ना है यार, का बताई भैया। चलता दादा, हमारे के यहाँ पी लेता चाहिए। अरे बस, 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 बहुत आशीर्वाद रहे बच्चा। हैं? तू कह दिया बहुत बड़ी बात है। अगर हम तोरे खिया चला चलबे भैया ना, तो सब कहिहैं कि जगह जमीनिया के ताई वो लइके गा चाय फाय पियावता है, हैं? तो ओकरे बाद का कहा जानता है? कहिहैं कि चाय साय पियाई के जमीनिया उमीनिया हड़पइया है। हाँ, यही सही बस। और कोनो ऐसी बात ना, ना चला चली जालता है। चलते ही अब चाय। अच्छा, ये बतावा, हाँ दादा। तू यार कैसे बोला था लुबुर लुबुर? वैसे नहीं, बचपने से दादा आई। हाँ, ये तो सही कहा, बचपने से आटे ना, पैदाइशी है। हाँ। हाँ, तो हे, तहार जौन भैया रहे हे, का बा तुहें छोड़ दे हे, अलग कह दे। हाँ। कुछ आहे तोरे 9-10-12 बीघा जमीनिया। हाँ। चला ठीक है, तोरे तही। ई दादा खेतवा, ई आई, हाँ। चला, चला ठीक है, हाँ, हाँ। तोरे तो ही मेहररुआ ठिकवावत है, मिल जाए, तुहैं बताउब, हाँ? ठीक है। तोहार सदिया करा देब। ठीक है। चलते हम चाय साय पिए। ठीक है दादा। हाँ, ठीक है, चलते हम बनउबे, हमार खेतवा थोड़ा लखे रहा, अब्बे आवत है चाय साय। ठीक है दादा। ठीक है। चलो। चली? चला। ठीक है, जा। चला। जा तू जा। अरे माई हो, अरे माई हो, अरे माई हो। आए, आज तो चैनलवा खुला है, माँ नतिवा पहुड़ा है, जल्दी एका डाई के जाई फट्टा से खिलाई ली आज। अरे, अरे जानू, हाँ, ला, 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 खा, खा, ला, तोहरन ताई एक बोझ लाए ही, चाँप के खाई ले, जब ले हम जियत ही, तब ले खा, ना तुहें मार के सब जने लाठी ला भगा देइहैं। जाती मान नतीवा उहीं बाटे, आज ओका खिलावे, हाँ, खा तू, हाँ, आवत है, हाँ, तब ले जाई, जल्दी खिलाए का आई, ना पौबो न करम। अरे बाप रे बाप, जाई मान नतीवा मिला है, आज खिलाए ली, 5 साल 5 महीना बाद मिला है, आहे तो ना मैं, आँख के हुआ है ना है। अरे ही लठिया रखती अपने नतीवा खिलाए ली। अरे माई हो, अरे माई हो। चल भैया, तेका बहरवा खिलाई, नाहक बेटहू ना आए जे, बहुत मारे, मार पुट्टू। अरे माँ भैया, इतना 5-7 महीना बाद पाए। अरे भैया, ओ, ओ, भैया, ए भैया, अरे माँ भैया, इतना दिन बाद अपने नातिक पाए, पावत ना रहन। अरे माँ भैया, अले, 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 अले। माँ नतियो। कितना दिन बाद, ई का भैया सफेद सफेद तोरे लाग गा? आटा उटा में से कहूँ। अरे, वो न करा, का भा? का भा? बाबा के ना चिन्हत हा? देखा? बाबा, ए बाबा ही, बाबा, अरे मो भैया, अरे मो भैया। निक्को, निक्को, चुम्मे रह दम। अरे भैया, हटो ना, हटो ना, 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 मो भैया, रोवे ना चाहिए, रोवे। खेलबा हमरे साथे? चली, ले चली अपने मढ़ावम तू है, हाँ? मढ़ावम चलबा हमरे? चली? हाँ भैया? अरे दैया, दैया। उलू, लू, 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 अरे माँ बेटवा, अरे माँ बेटवा। ऐसन तू, तोहरे पापा खिलावत रहे ने, चड्ढी में रहे। उलू, लू, लू। ना, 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 ना। का बाप आई? दे, बेटा, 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 दिया, बेटा, दिया, दिया, दिया। नातिक ना, झलारा नहीं कोई, अबे पता है, पता है। नातिक ने खिला देबा? अबे रुका, बता, मैं नातिक खिलाई, रुका। का बुढ़ऊ? का हो? बेटा, बहुत जल्दी खिलावत रहा। तो का करी, अपने चला, मड़ाम तुम्हें बताई, चला। अपने नातिक ना खिलाई? अरे यार, बता, 50,000 मांगत नहीं दिया है एको बार। हाँ? बेटा, खिलाऊबा तू? तो खिला ना सके, ना खिला सकते। ना खिला सके? नहीं। कैसे चला ना? तो बता, मड़ाम कहाँ? बता। मड़ाम चलबा? कौने मड़ाम? बता, ढाई मुकना ले लेते ना, बताई। चला, चला। चला, देख ले तू। चला। कहाँ घिसिया के ले जाता? चला, अपना पल्लिया में चलबा, या हियाँ से हटे ना। हाँ? वारी कौन जरूरत है जाए तू है? अपन नाती पोता ना खिलावे जाए का? अरे नाती, बेटा हमारे तू कैसे खिला? 50,000 मांगत रही, कंपनी खोल दे, हाँ? हाँ? दे, हाँ, जब तो रही ना, कहाँ दे? अपन करेजवा काट के पैसा वाला दे। यार, बैंक में डारे या कहता है, ये नहीं ना? कहाँ पैसा है तो बैंक? कुल मिलाई का छोड़ जाबा, अगर वही जाबा, तो आश्रम तो लेके चलब। हाँ, आश्रम? हम आश्रम ना जाब, हम अपन नाती खिलावे जाब। तो मनबा ना? कैसे ना जाब हम अपन नाती खिलावे? मनबा ना, हमें लगता है। का ना मनबा? मैं भेजवा पड़े उनका। कहाँ? आश्रम में। का करे जाबे आश्रम में? हम आश्रम में ना जाब, हम अपने नाती पोता के लगे रहब, यहीं पल्ली खिलाउबे, ठीक है? पल्ली खिलाउबा कि यहाँ बैठक तो है, कहें तुम्हारा का के लपा लपा के चला गया है, बेटौना खिलावे में। मतलब तहार का मतलब है, हम अपन नाती पोता ना खिला ना सके? खिलाउबा, 50,000 मांगत रही ने, द्या कंपनी खोले का मैं। तो रही ना, कहाँ से दी? अपन करेजा काट के दी? कहा तो ही कह दो, सुनात ना, ना तुम्हें? हमें कहाँ दी? सुनाता है, सब सुनाता है। हाँ, तो कहाँ दी? जाएगा ना तुम्हें। कहाँ ना जाएगा? ये खड़ंजा व्यापार जाएगा ना तुम्हें बस। हम अपन नाती पोता ना खिला सके का? ना खिला सकते तू। काहे ना खिला सके? खिलाओ। कैसन खिलाबू? मरबा, मरबा, मरबा। बाप खाना तो बापे खान रहबो, वाइल लेबे लेबे न कहे जा। बाप का मरबा? हाँ, मारब। मरबा? ऐसे कमवे करता तू मारे वाला। कौन काम करते? अपन नाती पोता ना खिलाई हम, ओकरे ताई हमें मरबा तू? हाँ, मारब। हाँ? ना खिला सकता मैं बेटवा। तू कहूँ को राजा भा, जो राजा मरबा? ये 50,000 मांगे, काहे ना दे? तो 50,000 ना देन तो ओकरे ताई हमें नाती पोता ना खिला देबा, मरबा? मारब भैया। भगौबा? और का? हाँ? तो? अबे तुम्हें हम बतावत है। हाँ, बता जौन, बहने मारा ना, ना, अब की जान लिया, ठिकाए ना। अबे गाँव वाले के बुलाओ, अबे जान लिया फिर तो। बुलावा चाहिए, देखा बुलावा। अरे गोहार लागी, आते हो, हाँ। केहू है भैया, बच्चा। हाँ, भैया, काहे मारता है बाबा का? कहाँ से आ गया हो? भैया। कहाँ से आवत चाहिए? के है तू? इंसान है। दुनिया के बीच में लड़ाई होती, तू का के बीच में तो मार बे, बूढ़ बाप का मारा जाता है। हमारा भैया यार। तू मारा बब्बे। अब्बा ज्यादा, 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 ज्यादा चपट, चपट न करया। का तू के है आवे वाला? काहे आवे वाले? अच्छा, ये बताओ, काहे मारता है बाबा का? अरे, इनसे हम कह रहे हैं, 50,000 दे दिया और इनसे कह रहे हैं, हम ठीक, मतलब, कंपनी खोल जाते हैं। भैया, पहले सुना, भैया, हम बतावत हैं, हाँ। जानता है? चुप रहा बुढ़ऊ तू। तू चुप रहा, एक तड़ाका मारा बाबा, बाबा, बताओ हाँ भैया, हमारा कान वान फाट गया इनके सरऊ का। पहले सुना, हमसे कहे 50,000 रुपया दे दे कंपनी खोले। भैया, हमरे पास न पेंशन के पैसा है, न कहूँ कुछ है, तो हम कहाँ से दी? अपन करेजा काट के दी इनका 50,000 रुपया? किडनी बेच के दे दिए 50,000 रुपया। ये बतिया मार सुना, पहले लपा लपा ओकरे बाद जानता भैया, नाती खिला गरन तो हमें लायक हियाँ किनारे मारता है गाँव के। अंते कोने में यहाँ हम पल्ली दे आया, हम रहा ही हम भैया, हम रहा ही। का ठंडिया मार डालता दादा का, अपना सारे ऐसे हइये हैं यार, ऐसे हइये हैं ये। मेहरारू भैया लगे पहुना रहत हमेशा है, हम देखे रहे। बुढ़वा, बुढ़वा है, बुढ़ाई का पतोह देखे चाहिए, इनका ही हम कहिया पतोह देखे न, हम बतावत हैं सिर्फ। भैया, मेरा लगे सोई थे। तो कहाँ कर पड़ा, पड़ा, हमारा बेग चबरा बे, ज्यादा बोलता है तू। काहे ज्यादा मारा था तू? तो का करे, इनसे पैसा मांगे तो का देते ना, ना तो का करियो मैं? देते ना, ना तो जब उनके लगे रहे तब चला तू आश्रम में छोड़ के। ना, हम आश्रम में ऐसे आश्रम में एक चबरा मारब, छल्ला से मुँह दे बाबा। चल तो छोड़ के। जा तू आश्रम में छोड़ के। आश्रम में कैसे आश्रम में छोड़ के वो भैया? हाँ। शहर वाली नहीं, तू गाँव करबे, अब चलती 112 मिलाओ, टांग के तोका लेके जाए। हाँ, इनका भैया टंगवा दा, जेल जाए, जेल। इनका जेल भेजवा दा। हमारे नाते से दूर के हैं। का भैया, भैया, का गोड़ भैया, अबले मारा पीटत भैया, भैया ना लगे। जैसे भैया तू का वैसे करब। का होए का, दादा जोन कहिए वो होए। हाँ, बताओ दादा, बाबा। हम फिर अपने नाचे खिलौबे और हियाँ, हियाँ मढ़ा वढ़ा हम ना रहबे। अगर अब मंजूर हुए तो बताओ, नहीं भैया, इनका जेल भेज दा। हाँ, तुरंत जेल भेजा। चला बाबू, तू चला। कहाँ? घर चला, घर। नाचे खिला देबा फिर? हाँ, खिला देबा। अपन गलती मानबा कि नहीं? मानब। 10 राउंड उठा बैठा ही तब फिर मानब हम। एक, गिनती गिने रहा, दो, अपने मुँह गिने रहा। एकदम सही से। 15, 3, 4, हाँ? 4। ये उल्टे गिनती नहीं आता। हाँ भैया, लठिया ला भैया, मारा एक हाथ लाठी है भाई। मारा बे एक लाठी। जल्दी, जल्दी, जल्दी गिना। हाँ, बस करा, चला। अब हमें अपने नाती से खिला देबा ना? हाँ, खिला दे, दिखाए ना पड़ा, दादा। हाँ। अगर फिर से करिए, नंबर हमारा याद है ना? हाँ भैया। फोनवा कैले इनका, चला बाबू, चला, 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 हाँ, ठीक भैया। चला, लेके जा, चाय पानी करो। छोड़बा लठिया, हम चलते हैं, दादा, चला जाइए, चला। चल भैया, तुम भागियो। आओ।